हरियरी रचना चिरैया पियासी कहि देतिउ हो। पियवा हमका अकेले छोड़ दुनिया में काहे चल गईला हो। पिया हमका अकेले छोड़ दुनिया में काहे चल गईला हो। ए बूढ़ा टूढ़ा, हेलो, कपड़ा परा है, धो हाली हाली। हाँ, घर में से कपड़वा नहीं हेर पावतियो। तहार ये बाप हेर हेर घर में से कपड़वा तोहे दिहे? हम ही चली कपड़वा घर में से हेर हेर दी तुहे, तब तू धो बूढ़ा। गावे बजावे बड़ा तोरे शौक चढ़ा है। बुढ़ापे बेर जवानी चढ़ी गई है। हाँ, मर्द मर गई, नहीं सोचती कि हम जहर खाए के मर जाए चाहिए। ए दुल्हिन, हम जानेन कि धोवा है, यही मारे नहीं लायन। अच्छा, चला, चला, ज्यादा भगल ना पसारो, ठीक है? हाली हाली कपड़ा धो, अब मूड़ पिरात है छोटकी के। अब चाय बनाए के ओकरे बेडरूम में जाके दे के आओ, कला पसारे कहि दियो। हाँ, गाँव भर के मेहरारू देखेबे, अब की पतोहिया कितनी हरामी है, मर्दा मर गया तो हमरे ऊपर जुल्म करत हीन। काम काज ना करे कहा, बना बनावा गरम गरम खाए कहि देविन है, नहीं तो हमरे मर्दे कमाई बैठी राज करत हीन। काश, वह मरत मरत हमहू साथे लिहे गए होते तो आज हमें ई दिन देखे के ना परत। फालतू में सब बेटवा बिटिया पैदा करत है, देखत हो, केहू नाई कामे आवत। दूसरे के तो हम उम्मीदे छोड़ दीथे, हमरे अपने कोखिए के हमें नाई पूछत कि हे रे महतरिया, का तुहे कुछ चाही, तहरो जेरा हुआ, तहर कुछ खाए पिए के मन कहत है कि नाई। कहि दीथे कौनो चीजिया तो कहत है हमरे पैसवे नाई। ए बूढ़ा, चावल लेके अइबू कि नाई? हमरे अमल लागे, बड़ी जोर से मूड़ पिरात है। लाइन, लाइन, आइ गएन, आइ गएन। चलो चाय लेके जाई। और जो तनिको देर भा तो हमें खूब मारी, जाई लेके जाई। तोहर प्यार है के पिपरा के भूत रानी हो उतरत नइखे। ए दुल्हिन, हलो, तहार ग्रीन टी बनाए लायन है। ए बूढ़ा, जान जून के ई काम किहू है ना तू कि हमार वीडियो खराब होइ जाए। देखात ना रहा कि हम ई कुल कपड़ा पहिन के का करित है? रुकी रहो, आज तुहें झोटियाइन दी तब्बे तू मनबू, है नहीं तो बहुत तहार मन बढ़ गया है। बेटाइम के तू काम करबू, इतना देर से एक ठो चाय लेके आइन है तो एहसान जतावत ही हमरे ऊपर। 10 बज गया है, 10, का जानी का करत रही है। ये दुल्हिन ना मारो, ना मारो, मुड़वा पिरात है, बरवा ना नोचो। अरे तू देर से सोई के उठत, यही मारे हम कहला देर के बनाई, नहीं तार गरी मटेरिया बेकार होइ जाई, यही मारे। हले तू, हमरे गरीब टी के तू चिंता ना करो, हमार मारी वीडियो बर्बाद कर दियो। तू हम जाने से तू कितना कलेबाज है, सोचत होबू कहूँ वायरल ना हो जाए, फेमस ना हो जाए, यही मारे तू ये मेरे की हुआ ना। ये दुल्हिन, हमें का लेना देना है तोहरे वीडियो से? तू फेमस हो जाबू ते हमार का जात है, हम जान जून के नाई किहन। हमें चूतिया ना बनाओ, हमें सब समझ में आवत है। नोखे के एक ठो चाय लेके आइन है और ऊपर से बड़ा एहसान करत ही है। ए दुल्हिन, माफ कर दो, आज के बाद ऐसन गलती ना होई, ना होई ऐसन गलती। जो तू मोबाइल लेहे रहबू तो हम तुहे कुछ ना बोल करब। अच्छा, तू ऐसे चली जा, हमार दिमाग एकदम खराब कर चुकी हो, खराब। हाँ, अभी हथवा चलाए हैं, लतवा ना चलावे पड़े। पता नहीं कैसे इन्हें बड़की दीदी बर्दाश्त कइ लिया थी, हाँ? हमार तो मूड खराब होइ गया सवेरे सवेरे। चावा खराब होई तो इन्हें लतवा लतवा मारब। हाँ, चौरा मा हमें कुछ देखाबो नाई करत है। हमार चश्मा बेकार होइ गया है, टूट गया है। लड़कवा आवे कहि दी चश्मा बनवाए दिए, नाई कहूँ कंकर पाथर निकरी, वहू खाती हम मारी जाब। हमार तो जिंदगी बेकार है राम, हमहूँ क बुलाई लेते हो। अब की बढ़िया धान एक बियरन भा है, बढ़िया से रोपावा जाई, खूब पैसा अब की कमावा जाई। लिया, सोचते रहन के लड़कवा हमरे आइ जइहैं, तो कह देब चश्मा बनवाइ दिहैं, तब तक आइउ गए। ये बनवारी बेटवा, हे, हे छुटकू, चला आओ तो हियाँ तनी सुन लियो तो। का है अम्मा, तोरे अकिल नाई है? केहू कहूँ जात आवत हो तो पीछे से नाई टोके के चाही? ये बेटवा, कहाँ तुहैं पीछे से टोके हन बेटवा, अगवा तो तोरे बैठी हन। अच्छा, का बात है, बोलाओ। ये भैया, चश्मावा हमार टूट गए है। या देखो, ये चाउर बीनित है, अकड़ा पकड़ा कुछ देखाबे नाई करत है, तो तनी हमार चश्मावा जोड़े आवते हो ना, अकड़ा पकड़ा रही तो ओहो दुल्हिन लोग बोलिहैं। हे अम्मा, ठीक है, बदलवाई देब। अभी न हमरे रुपया पैसा नाई है, ठीक है? हम पहले से परेशान हैं, जब हमरे रुपया पैसा आई, तब हम तहार बनवाई देब, ठीक है? अभी न हमें परेशान ना करो, पहले से हम परेशान हैं। हे बनवारी भैया, तोहरे रुपया पैसा नाई है। हे छोटकू, तोहरे हुए तू ही हमार चश्मा बनवाई देतो भैया, कुछ देखात नाई, अकड़ा पाथर यहीं बीन दिए तो बोली जाब भैया। हे अम्मा, हमरे लगे पैसवा ना है, ठीक है? जब होई तब बनवाई दिए। हे नहीं तब दूसरिया तीसरिया भैया कबो ई कह दो, कबो ऊ कह दो, हे नहीं तो एकदम जीरा कचवाए रहत ही न। हे भइया, का तोहरे लोग से हम कुछ मांगित है? जौन बनत है तौन खाइत है भइया। हाँ, अभी चश्मा बिना नाई चल पावत रहा तब हम कहन, कौन हम तुसे रोज रोज पैसा मांगित है भइया? हाँ, अभी ये दवैया बिना नाई चल पावत है, तो एकर भाई किरिया खाए पाक नाई हन, नाई जौन बनत है जौन खाइत है, कबो हम कुछ नाई मांगे जाते हैं कि भइया ई लियाओ कि भइया उ लियाओ। हमें का करे का भइया, तोरे लोग आराम से आपन कमाओ खाओ, तोरे लोग खुशी रहो, यही में हमहू खुश हैं। हमें का करे का पैसा कौड़ी। ठीक बा भइया, जब तोरे दुनो जने क होई तो बनवाए दिहो चश्मवा। हाँ भइया, नाहीं तो जैसे काम चलत है वैसे काम चली, और तो का बताई। हे जी, अबहिन तोरे पाँव गयो नाहीं? बस, बस, इहे निकरते रहन। अच्छा कियो जौन तोरे दुनो जने नाहीं गयो, हमरे लोग मार्केट जाइत है शॉपिंग। ऊ काहे? अरे हमरे भैया के बियाह है, 10,000 रुपया दे देते तो जाए शॉपिंग के आवतन, बढ़िया कपड़ा लत्ता लिहे होतन पहने खातिर। हाँ झिनकू के बप्पा, तुहू दे देते 10,000 रुपया, 10,000 में पूर पार परी, वैसे कम में तो पूर पार ना परी। हमहू शॉपिंग करी तो टेंच पेंच हो जाई, आखिर हमरो तो बोलौआ है इनके भैया के बियाह में। अरे मलकिन, काहे 10,000 रुपया लेबू? हमार नके मोछिया कटेबे हेउ का कि वह सब देखे काहे हो, देखो फलाने के दुलहिन है। 10,000 मा का होई? 10,000 के सिर्फ लहंगे खरीदियो, ठीक है? और 20,000 लियो, 10,000 मा आपन हेन तेन, चुड़िया, तलकी, बिंदी, मेकअप का सामान, और ऊपर से हमरे लोग गहना पाती खरीद लावा जाई, जानियो कि नाई? वह एकदम शान बान से जाओ, हमार नकिया मोछिया राखो, ले लो दुनो जनी 20-20 हजार रुपया। हाँ मलकिन, 5,000 मा नीक लहंगा ना आई, भैया सही कहत है। हाले 20,000 अभी ना दीत है, जाओ 10,000 के आपन लहंगा ले लिहू, अपने मन के शॉपिंग करो, एकदम वीआईपी टेंच पेंच बन के जाए के है तुहा पयो का। जानियो कि नाई, हमरे लोग के इज्जत का सवाल है। लियो 40,000 रुपया लियो, जाओ तो लोग शॉपिंग करो। हे जी, तू तो हमरे मन के मुराद सुन लिहो एकदम। हमरो मन है 10,000 रुपया के लहंगा पहिने का। हे जी, हमार नसीबिया बहुत अच्छी है कि जौन हम तुहे पायन है। हमार सारा ख्वाहिश, सारा सपना, सारी इच्छा तू पूर कर देलेव। जैसे हमरे मुँह से निकलत है तैसे कुल चीजिया पूर कर ले देलेव। हम बहुत भाग्यमान हैं जौन तुहे पायन है। लाओ जी लाओ, पैसवा दियो, जाई हम शॉपिंग करी। काहे कि 20,000 रुपया के शॉपिंग करे के है ना, तो बड़ा टाइम लागी। एक तो हम वैसे इतना सुन्नर हैं और ऊपर से 10,000 के लहंगा पहिनम, तब तो हम औरो सुन्नर लागब। बस 10,000 के लहंगा जब पहिन लियब ना, तो जानो हम परी बन जाब। पर नाय है, नाय तो उड़े लगते न हम। सही में काव कहीं नजर न लगाई, तोरे यस हड़पंप पाए के ना हम धन्य होइ गएन, धन्य। तोहरे यस हड़पंप सब केहू क मिले, सब केहू क मिले। यह देखो, जब हम चश्मा बनवावे कहन, तो कहिन, "नाई, हमरे रुपयवे नाई है।" बताओ, अपने मेहरिन का 10-10 हजार मांगत रहिन, तो 20-20 हजार दियत है। बताओ, यह जमाना हुए, यही दिना खातिर सब बेटवा पैदा करत है। बताओ, 9 महीना पेटे में राखो, उल्टी पलटी हुए, तबीयत खराब रहे, घर के काम कहाओ, पेटे में राखो, सींचो, पालो, पैदा करो, और जिंदगी भर गोहे मुतवा में निकल जात है। मूत दिए लड़किया तो वत्ते कह के अपना वही मुतवा में वल्लन, इतना इतना कष्ट उठाएन यही दिन खातिर कि हाँ, हमरे बुढ़ापा में हमरे कामे अइहैं। और 1000-2000 हमरे चश्मा में लागत, बताओ, हमरे चश्मा बनवावे खातिर इनके लोग के लगे पैसा नाहीं है। अब मेहरी का लहंगा पहनावे खातिर पैसा है, बताओ, मेहरी के मुँह देख लिहिन, महतारी के अपने भुलाइ गए। बताओ, ये हमिया जमाना है, पूत बिटिया केहू को नाहीं होते भैया, केहू को नाहीं होते।